भाई, मजाक थोड़ो। ऐसन त राजू मुखबर हम ऐसे अंगूरी से नचाई बहा दी। पेलू पहलवान मतलब क्वालिटी। हम ध्यान दे बच्चे कि बहुत पेलू पहलवान के मकान है, पहले ध्यान देख ले है। अगर केहू नजर घुमा दे बच्चे ने तो आँख फोड़ दे। और टीका इधर पी ले रही ने, दोबारा खड़ा ना है बोलते। अरे दूध घीवा खाए, दूध दहिया बनाए, काली से बाबू अखाड़ावा पे जाई। अरे रहबे मुसुकिया झार के, रिया जिया मार के। ए चलवा। हाँ। यहाँ रुक जो, 10 दंड बैठक पेल दे के। पेलू पहलवान ना माने। चल, लद, पीठी लदे। आओ, बेटा, का बोल जात है? करे, ऐसे कह जात है? कैसे कह जात है? अरे राम। हाँ, उठा ले, दे। एक मिनट, रुक जी, रुक जी, रुक जी, रुक जी। पहले रुक, खड़ा हो जी, खड़ा हो जी। तै तो दबा देते हैं ना कहीं। पेलू पहलवान इधर टूट जाए। ये बता, आ गया है। चल, एक और कर, कर। ये वाला हमारे हाथ में। ये सब नवा नवा क्वालिटी सब बस ना है, जिम वाले जाने ना सकते बच्चे। जमूर चल। जमूर चल, एक गोड़ एक हमार, मतलब दोनों हाथ उठाओ, एक गोड़ एक हाथ। बस नीचे ले जाओ, फिर ऊपर ले। अब भारत माता की जय बोल। जय भारत माता। जय भारत माता, भारत माता की जय। देख रियाज मार, रिया जिया मात हमार, रिया जिया मार के। अच्छे एक बात बताई दी चाहिए। उठत कहीं हरे राम, बैठत कहीं हरे हरे। जैसे हरे राम, हरे राम, राम राम हरे हरे, ये क्या है? बोला, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम, राम राम, हरे हरे, हरे हरे। हाथ छोला तरे तरे। समझे? का रे? हाँ जीजा। केस त यहीं झाँकत है। देखत रहे हम तो तोहका। बहुत जवान मुँह बनाया हमने। हाँ। ये बहुत कुछ टहरत है। अच्छा। ये जान ना। हाँ। पाए जे मौका धर तोहका धर, जैसे नोच खाए। जैसे तूने वो नोच खाता है ना, सब नोच के चल जाता निकल। हाँ, बचावत चला आवत है इनका। आज यहाँ नहीं लखत है बिलारत में कुकुर नोचवावे। जौन जौन कुकुर चला हन करिकमन सारन पुछिए से घुसेरे रहत हन। धर नोच नहीं मारो हम ना, सब जौन है आनंद आ जाए। देखा जिन पर यहाँ बताए तही मुहारा कोरे न काट जरा गोटाई तोहार हम। जानू, जब देखा तब हरदम झाँकत रही यहाँ रहल। पता न का चाटे पाए जाए। इस सारन पर है कुकुर भराट रहत हैं। देखा सार करीबा ललका। हाँ, मगर हवा ढेर है कुल। हाँ, चली भैया के हम एकदम पसीना हो गयो, दंड बैठक चापत चापत आराम कर ली। आहा।